गले में आ गया है, सस्ते का माल मस्ते में। का रेट बेचत बाटा हो बाबू? अरे भैया, बहुत सस्ता है, लई ला, लई जा घरे में। बेचत बाटा, एका तो बतइबा पहिले हमका। मग्गा है, छन्नी है, अरे, का आदमी रेट सामान है। एका तो बतइबा, ई इतने के बाटे, इतने के बाटे। ई तसला है भैया, 15 रुपया का। अच्छा, और? ये छननी है 500 रुपया का। ये तो बहुत महंगा मगर बतावत बाटे, 500 के। कौनो मरबो करे तू का? मारे बात ना यार, ई सब। एक ठी आवत है, करवा चौथ होत, जानते ना? ठीक बात, मगर इतना महंगा ना आवत है। अरे, मेहररुआ यूज करत ही, ऐसे ऐसे जानत बाटी, मगर इतना महंगा ना आवत है, 500 के हमरे सब खरीदे बाटी। अरे, यूज करा जात है ना। इतने में ना बाबू, कम से कम सस्ता लगा जा, कुछ कम। अरे भैया, सब चीज में काम लागत है यार। बहुत जानत बाटी, मगर कुछ तोरे बस के ना न लेके यार। सब बस के बाटे, पता नहीं का का मनई ले यार। चौका बेलना सब चीज है यार। मगर कुछ कम तो लगइबा। अरे यार, चला, तोरे बस के ना है ना खरीदब सामान। बाटे, मगर तू देत ना है। तोरे बस के ना है ना यार, सामान खरीदे। सब कुछ बस बाटे। यार, जब ना है खाली। जब घरे के यूज के सामान ना लेता, चौका, बेलना, मग्गा, डोलची सब है। लेत है, मगर तू देते ना है ना हमका। अरे तो का यार, कहूँ सस्ते में दे दे यार, चूतिया उतिया ही। सोना होइगा है कि इतना महंगा बेचबा, कुछ तो कम जरूरे करत है मनई। अरे भैया, सोना चांदी चाहे यार, हर जगह महंगी है। सोना चांदी के जौन है, कम कई दे 100-50, तू यहाँ का 4 और 5 रुपया ना कम करबा? भैया, हम फिक्स रेट दी थी, लेत हो ले, नहीं जा टहरा। ठीक बाटे। जा।